पड़ाका, दुनिया के सबसे बड़ा बड़ा पड़ाका, सबसे बड़ा राकेट। ए, ले ले भैया, ले ले, ले जा पड़ाका दगावा, पड़ोसी गाड़ जरावा, ले जा भैया, सबसे सस्ता, सबसे अच्छा पड़ाका। कहाँ वह चली गऊ? एक तो लकलक लकलक यहर सोहर, यहर सोहर पदरौकत हइन। चल, और जा। ड्र, ड्र, ड्र। वहाँ कुछ काट लेना तो सही होइ जाबू। एक तो सारे दू ठे लड़कियां हैं, इनकी मइयन के कही जा चराई आवत ना सुनी ही। वहर चली जाता हो, लपट। मारब एक कई लाठी ने तो बाहर टूट गया तोहर रिरिये। भागत हो। हे बाबू, हे बाबू, पड़ाका देवाई दे। आइए रे, आइए पड़ाका ले। चला जान, हे गोजी चाप देब ससुर सही होइ जाबे। करे चाट छेड़ बो का चराई नहीं आ सकते तई। पड़ाका लेबे? दो, पड़ाका ना, भाग जो घरे। कुल लड़के खेलत हैं। अच्छा, कुल लड़के खेलत हैं तो कुल लड़के कामो करत हैं। तू ससुर कवन काम करत है? घरे में घुसा रहबे। जो सांझ ले जाओ। नहीं, चला अब्बे दिवाई दे। अरे हे जो तहार नानी मौसी छोड़े, इनका के लखे? हमसे हक लेके आवत है, तू चला। अच्छा, ये कभी हर बार भागे नहीं पावे। ठीक बा? चलते हैं, घोड़ा के सारे पड़ाका ले ही। हर, हुस, हर, हस, हाँ। हट। सुन, दुकाने पहुँचे के बाद तो उन्हें झिकझिकबाजी जिन केहे, ठीक बा? और जितना कम पैसे में पड़ाका देवा देब, उतना ले ले जाए। और हमरे लगे पैसे वैसे बा नाई, ना तुम्हें पहुँचे के बाद जवन है लागी कला दिखावाई। कला दिखावत गया ना, तो आए के बाद घरे तोहर से कु गढ़ाइए करब, याद आ ये तोहर से नानी। ए, पड़ाका ले ला, पड़ाका, दुनिया के सबसे बड़ा बड़ा पड़ाका, सबसे बड़ा राकेट। ए, ले ले भैया, ले ले, ले जा पड़ाका दगावा, पड़ोसी गाड़ जरावा, ले जा भैया, सबसे सस्ता, सबसे अच्छा पड़ाका। औ बाई करही अब। ए, ले जा मुर्गा छाप दगावा, घरे बैठ के गाड़ खजुआवा, ले जा भैया, ले जा, सबसे सस्ता, सबसे अच्छा पड़ाका। कोनो औतो नाई है। अब तै काव लेबे रे? मुर्गा छाप। मुर्गा छाप? मुर्गा छाप ले हैं। आ भैया, आवा, पड़ाका ले जा। अरे आवा भैया, आवा, आवा, आवा। आवा, राऊ कैसे बोहनी होई? आवा। कौन दे भैया? रुको रा, कौन लेबे रे? मुर्गा छाप। ए भैया, मुर्गा छाप कौन है? मुर्गा छाप? हाँ। ला भैया, मुर्गा छाप यही है। के पैसा का आई? ज्यादा ना, 100 रुपये के। ए भैया, का धरा पहले। हे नहन के कई पैसा का? कवन है वाला? हाँ। ज्यादा ना, 50 रुपये का है। अरे, सबसे कम पैसे में बतावा। देखा भाई, सबसे कम पैसे में कई हमारे लगे। कवन? ला है बुलेट, 10 रुपये पीस है। करे, ई चले न? हाँ भाभी, चले। का रे, ठीक बा? नहीं, हम बड़का बम ले। अब भाई, सारे कहत रहे कि मैं चले, बहुत गोचाही जिन केहे। बड़का बम ले ही। ये ले लेता हूँ, ले चल, दोनों मिले दगाए। हे भाई, ये दूध दे ही है। दूध चाहे? हाँ। ला, एक ठो ले ले। ले रे, पकड़। पकड़। हम ना एकर ना लेबो, माँ। ए, सारे तोका कहे रहे कि हमरे लगे पैसा ना, तू आया ये नौटंकी करे। ताने कहा था, "बाबू, तू चला, हम छेड़िए आवत है लेके।" अरे राजू भाई, जब लड़के जिद्दिया ना देवाई, बड़का देवाई दे। अच्छा, उठ सारे, उठ। ओका ना भाई, दूसरा ले ले। एका लेबो, हम एका। अरे तू है देवाई लड़किया के। के पैसे का भैया ई? ई ज्यादा ना, 50,000 का है। एका ले गाड़ी में डावा, माचिस छुआवा, तुरंते ननियवरे पहुंची। ई बात बा? और का, यही तो बात बा। पहले चेक करावा। अरे चेक कइल भैया, लोकल सामान नाहीं बेचित, 15 साल पुरानी दुकान है, पूरा एरिया हमका जानत कैसे सामान देत हैं। हाँ, चेक करा, पहले चेक करावा। बिल्कुल चेक करे। एक हमारे ही रह दिए। हाँ, रख दे। बैठ रे। और रख दे। बैठ ननका। पकड़े रहे कस के। कस पकड़ लिया, गिरे तो हमार गारंटी नाहीं बे। दगे त ना भैया? नाही दगे ना। छुआओ भैया, छुआओ जल्दी। अरे छुआवा तो है। ननका कहाँ चल जाए? नानी के यहाँ। अच्छा, छुआ भैया। जहाँ जाए के ओही दिशा में घुमाई ली है। अरे ठीक बा। और सारे ने दे तो ना। कहाँ आइ गए रे हमसे? तो मौसी घर कहाँ बा?